है। मार, झोंटा उपार के मार। हाँ, मारी है। इनके भतारे कमाई खात है ना, इन हमें छुई के देखावे। ढेर बोलबू तब बस सही बात धई के उधराई दे। कहो तो हमें उधराई दे बिना। ये बता, ओए, तो बड़ी लहकर है, हाँ? बुढ़िया के चढ़ाए पे चढ़िया थे, आओ, आओ। अरे, अम्मा, बचा लो। अरे, अम्मा, अरे, अम्मा, बचा लो। अरे, अम्मा। ससुर भसुर के कम हम कुछ तो लाज कइ लेवा करा। जे करे शरम, ओकर फूटे करम। हाँ, शरम बाटे, थैसे उठा ले लूगा और ऐसे घूमा, घूम घूम खोल के देखावा। हलबल बलबल। अरे, जब दहिजरा के नाती जब I love you ना बोले आवत, त ई का हलबल बलबल का करथे है? का बताई, एक त इतना कुल गुंडा पकड़े बा अम्मा, झरा एक धान झरा था गुंडा। कहाँ गुंडा पकड़े हो अम्मा? हे देखती का धनवा हमरे? धनवा में गुंडा ना, गांडो कही जात है। ऑनलाइन बतियावत ही कौनो से, का रे, हरदम मोबाइल के घुरे से रहत ही। का बूढ़ा, इतना दिन शादी बियाह भय, अब इहे रहि गए हमरे जिंदगी में। जवन दिन नैहरे में ना देखे रहे, उ दिन ससुरे में देखे पड़ता। बतावा। सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेल कमरिया में, लेला मैक्सी मजा दी गरमिया में, ले। ए मैक्सी के माई, मैक्सी जिन मंगावा, मैक्सी पहन के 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 देखाइबू? भतार हइये ना, मैक्सी पहने जात हइन। अम्मा कब से धान पीटत हइन, अब आज चार गारी सुनबू। का चाहत हो, आज करेजा नोचे? खाना बनाए भय, माज भय, खाए लीन एक थरिये डेरसिन की नहीं त ना कहीं चली जाई बुढ़िया के पानी ओनी लेके। त तू कहा करत हो, तोहईं चली गई हो तू। त का भीतरा तू ही आए को बनाए भूजे हो तू? अरे तब छोट हऊ त बनाई दू, बड़ा का बोलते। हाँ, त तू बड़ी हऊ, छोटला खोल के बैठी हऊ, मैक्सी देखा पहिन के देखावे जात हऊ। ससुर भसुर के कम हम कुछ तो लाज कइ लेवा करा। जे करे शरम, ओकर फूटे करम। हाँ, ना लाज शरम बाटे, थैसे उठा ले लूगा और ऐसे घूमा, घूम घूम खोल के देखावा। अरे नाही, उ त ना होई। उ त ना होई। अब कावन लाज है, जब कहा तो लाज शरम ना हो, कुछ ना हो। चुप रह, चुप रह। रील्स बनवत रहे, रील्स। रील्स बनाए के दुनिया कमाए के उखाड़े बा, तू ही उखाड़ के झंडा गाड़ दहू। ठीक बा, चला इज्जत से धान पीटे, ना इतना बूढ़ा इहे तोहार झोटिया उपार के दुइ चार केहुना तोहरे चुतरा पीट देइहैं, करे रे। हट, हमार बड़ा देह मुड़ है, हथवा हथवा बहुत दर्द। लघु नाटक कर रही, लघु नाटक कर हम जात है दवाई आने, दवाई लेके आई तब पीटे, तब चलते पीट। चल थे बुढ़िया से कह दे, बात तोहार खैरो ना बक। आई हो दादा, अब तऊ एक में तेरह लकड़ी लगाई देई बुढ़िया से, लागी अब बुढ़िया हमरे ऊपर बरसे। अब हम का करी, चली जाई, बूढ़ा से पहिले ही कहि देबे हम, हाँ, कि हमार तबीयत खराब बा। बिहार में खोलब रंगदारी के एजेंसी, यूपी में देहब हथियारी लाइसेंसी। ई त सरवा हमरे न बकरिया कुल कुटकी धइल है, का बताई। ई ससुरी के पता न कहिया बच्चा उच्चा देई, जब से चरावत है। हाँ, जोड़ दे, दूसरा, हट। ससुर नहीं ते कौनो न काम के सरवा, का बताई। अरे राम रे। लेकिन इहो बकरी पाले है सरवा, 6 महीना में घाप से दुई बच्चा देत हिन, आराम से बेच के लाल हो जाइत है। का? अरे हमरे राम रे, लागत बा धनवा पीटत हइन का मोरे अम्मा, अम्मा। अरे हे भौजी, हे भौजी, यहाँ सुना, सुना, बैठा, बैठा। का भा हो? अरे बैठा, बैठा। का देवर बबुआ, का बुलाया है? अरे भौजी, का बताई ना? हलबल बलबल। अरे, जब दहिजरा के नाती जब I love you ना बोले आवत, त ई का हलबल बलबल का करथे है? I love you थोड़ी कहत रहे, हम कहे हलबल के फूल हऊ, पागल। अच्छा, ई हलबल के फूल हऊ? हाँ, ई कहत रहे ना। हाँ, बोला। का बात है, जब से भैया आए ठंडिया में एकदम गदरान चली जात हऊ। अरे, हमरे ऊपर का थूकत हऊ जवन हो की? बतावल है। ए, बुढ़ान जात है, चार लड़कियों के बाप जैसन लागत है। अरे देवर बबुआ, ठंडी में ने का बोलत है, बियाह कई लेता, दाढ़ी मोछ अब्बई तोहार पक जात बाटे, कौनो लवंडी सवंडी देख के बियाह कई लेता, ओकरी छोकरी। दूसरे के मेहर के खाली चक्कर में इनके मेहरारू के लाइन मरबा, उनके मेहरारू के, शरम ना लागत? शरम जब रही तब लागी ने, बतियावत हऊ। अरे मोरे राम रे, एकदम छिनरई बा का दादा। ना, का करी, उ 10 से देखायन घरा वाले, लेकिन हमें कौन लड़की ये पसंद है ना आवत है। अरे तू विश्व के परी लइबा की? अरे नहीं, पहले बात तो सुना। हमें ने चाही गवर्नमेंट जॉब वाली। और का? ए, देख ले इनका दहिजरू के नाती के लौड़ू के पूते के। पढ़े लिखे एक्कौ अक्षर ना है, चार ठे बकरी लइके चरावत हैं, खोजत हैं सरकारी मेहर। चाहे होई चाहे ना होई, हम सरकारी लड़की से करब, चाहे कुछ होइ जाए, ठीक ना? ई बकरी तू का हल्के में लेथउ का? ई सरवा 6 महीना में चार चार ठे बच्चा देथिन, बतिया तो। हाँ। अरे जा नद्दी गाड़ू, ऐसे सरकारी नौकरी खोजत खोजत ने बुढ़ाई जाबा, लटक जाबा, पूरी जवानी झंड होई जाई। आई बात समझ में? अब हम चलत हई, तोहसे के बकवास करी? सरापा मत, बैल ठीक ना? बुद्धि बाटे का? चली अब हम। ए देखा, यहीं देखत रहू, अगर न लिखाई गवर्नमेंट जॉब वाली हीरोइन तो बताऊ। हल्के में लेते हैं हमने, चाहे कुछ भी हो जाए, चाहे 2 साल, चाहे 10 साल लग जाए सरवा, लाई तो सरकारी नौकरी वाली। काहे कि मिला सरवा हम्मे जौन हो कि ताना मारे बाटे। अरे मोरे मैया रे, का बताई, दू दू मिला मम्मीवन हईन, कौनो करसी काम के ना हईन। चली, हमरे ये विपद बा, हमही पीटे बा, खाली चार थरिये सबके लीले के चाही। अखिया माई का रे? अरे मोरे राम रे, इतना कुल पीट ना, उन्हें मम्मीवन देखात ना है। एको दाएं नानी लोगन अगर चावल खाइन ना, आगे से ना थरिये खींच ले हैं माई लोगन के, तब बताइन हम्मे, हम्मे ऐसन तैसन सास जिन समझी। ऐसे पीटत पीटत एकदम ने करिहइया जैसे पिटाई गई बा। चलत है, अब बान्हा बन्हाई लोगन, माई लोगन अइहे ना, उन्हीं सब से पिटवाई। एकदम थकाई लग गई बाटे। चली देखी बुढ़िया पता न का करत बाटे। एन छिनरो पहिले आगे पड़ी हैं, अब देखा बुढ़िया के पता न कौन हो तो ऐसे भतरा गाड़ी बाटे। चली देखी का करत हन खेते में। अकेले निपुरत बाटिन, इतना जांगर उनके होई गया बाटे ना, अकेले बिटिहनी भा हइन। जब कुल ओनही सटक के धई नहीं है, त हमने कवन जरूरत है बाटे। चली नाई तबे बुढ़िया कही, "देखा, घोड़ी ऐसा घोड़ा बेच बेच घरे में पसरी हइन दुनू जने।" चली देखी का करता। वैसे हम आगे जात है, हमें कुछ ना सुनाई है, ओनही माई सुनी है। उनके चलते चार कुट चलत है बुढ़िया के अइसन चढ़ाइब, अइसन चढ़ाइब ना, ताकि उनके बल भर उहीं भीतरे कूचे। और जौन एक थरिया चावल बिना लीले उनकर पेट भरात नाय ना, बड़क पेट ले हइन, अढ़ैया जैसे भर लें तब उनकर ना भराए। चलत है खिवाइब उनके चावल ए दौकी। चली देखी बुढ़िया के पिटवाई दे थोड़ थाड़, त हमरो नाम होइ जाई कि हमार छोटकी आए रही। का बताई, इतना बान्हि नहीं पूरा, उतना पीट नहीं, नानी लोगन भितरान है, एको जने निकरत ना है। का बताई, एक त इतना कुल गुंडा पकड़े बा एम्मा, झरा एक धान झरा था गुंडा। कहाँ गुंडा पकड़े हव अम्मा? हे देखती का धनवा हमरे? धनवा में गुंडा ना, गांडो कही जात है। अरे उहै। तनी हम कहीं इंग्लिश में बोली। बारे बूढ़ा बुढ़ौती में इंग्लिश खेलत हऊ। अच्छा, अब वहीं का होत है, का करत रही रे? हम तो शुक्र मनावत चली आए, लेकिन अम्मा पनिये भुलाई गए। का करी, रखे रहे लोटवा में कुकुर लबलबाए दे, हमके जाए दे अम्मा, चली बोलाए, चली वहीं पी खाए ले, अब खाना खाए टाइम हो गया। तहार सही बा पेटवा ने? अरे अम्मा, हम्मे का कहत हऊ, हम तो चलियो आए। हाउ जवन तोहर गुलरी के फूल हन, खूब लई दई के आए बाटे नैहरे से, उनके कुछ नहीं कहा तू, वो नहीं आइन खेते में। का करे के बा, उ तो दहेज लेके आए बने। दहेज लेके आए अपन थोबड़ा। उनसे तो नगदई है ना, चाहे पैसा बना, चाहे दहेजवे ले ले, चाहे लड़किये ले ले। तहाँ लड़की अच्छा हेरत रहो, दहेज नाहीं मिला। अरे राम रे, उ तोहसे खराब बा का? आयो बड़ी। खराब है। हे अम्मा, कुल छोड़ा, पूरा अक्खा भर गाँव जेतना बड़ा बाटे ना, पूरा गाँव के लवंडा उनके देखत रहन, ऐसे रील्स बनावत रहन, खोल खोल देखाए देखाए। सही में रे? हाँ, और कुल एकदम जैसे प्रदर्शनी लगाए के एकदम टुकुर टुकुर आँख फोड़ फोड़ ऐसे चियार चियार देखत हन, चला देखत हन। मेरे माई, माई, तोने लात बा एकदम सोरिये धोए देबा का? सोरी में पानी के का रे? बहुत मानत हूँ ना, अब चला देखा। आवे दब्बे पूछी थे ना उनसे। का आवे द, चला घरे। ते ओकर शिकायत करबे करथी ज्यादा। बहुत ना उनकर मन बढ़ा जात बाटे। देख लू, एक दिन तोहर है नकिया ना कटाई देंगे उन। अरे राम रे राम, तो आई बड़ा जोड़े हो। अच्छा चल, इतना देर बाद आई है, बकवास जिन कर, जो पीरत है, आवे द उनसे, अब हम पूछी थे ना। अइहे ले लू लोझा, अइहे ना घंटा हिलावा इन खेते में। चला तू ले ले, का वो घंटा हिलावत है, उन्हों दे देंगे घंटा हिलाई। अबे पूछी त, अबे दोनों जने झोटो दी। बुढ़ौती में राम नाम जपे के चाही त भाई साल साल बिटिहनी ना कहते मनई लगवा दी। का करबू रुपये बैंकिया में धर के? बिटिया तो ना है कि दे देबू। ज्यादा बोलबी त काम करबी रे। जो। उनका डाल दे है मुँहा में बुढ़िया के। अबे यही झोटवा बीन ले जानू ना। अब गुस्सा लगो, जो सीधे उठ के जो, जो। हमारे इस पिटवावा। नानी लोगन नहीं खाए खाए एकदम विभिन्न भइन सब जने। और देख लो, इतना देर तक हम खेते में रहे हैं, अबहिन काइन है बकवास करहिन, ओकर कहानी बतावत हइन, ओकर, अबे ओनहु अइहें तनकर कहानी बताई। दहियरुक नाती कहत रहे हो, धाने क कटाई आइ जात बा, हमें पहुँचा दे नैहरे, त कहा, "नहीं, तुम लोग को खेत में नहीं जाना है, तुम लोग को खेत में नहीं जाना है।" अभी पता न का करवावत है इनकर माई, चली पीट लेई। जवन दिन नैहरे में ना देखे रहे, उ दिन ससुरे में देखे पड़ता। बतावा, नैहरे में कभो एक ठे धाने के डाँठा तक ना उठाए रहे, और यहाँ पीटे के पड़ता। अपने जवन हाउ, एक जने हएन, छाए बाटेन परदेस, ओनही से हम तो उबियान है। कहे लियाए चला अपने ससुरे त मरत हन, उनकर रुपयवे उनके ना आटता। पता न का करिहैं, माई कमाई कमाई भेजत हन, मेहरारू बिदा बाने त का जानी का बियाह कइ देन, ना कहेन जिंदगी भर रड़ुए रही। जा ऐसे झोटली खोल के पीटा। लाज शरम जाए तेल लेवे। अब समझ में आई जब इज्जत जाई बूढ़ा के ना, बहुत कहतिन घूंघट तोपा कर, अब पिटवावत है तब ना कहतिन घूंघट तोप लो। लखा लखा। तोहार ना मन कहत हउए, अँखिया में जौन चश्मा लगाए हो, ढकनी एक पउआ के ना, मन कहत यहीं कहीं मारी फूट जाए। 12 घंटा चला, अब देखी तो ना फरियंता कराई, दुई बेला ओनही बनइहैं खाना। आग लगाई दी राती में कुल बर जाए, हम तो चावल वैसे ना खाई। ये देखाला, बूढ़ा चल दीन, हमें फंसाए दीन है और अपना चल दीन है मटकत के घरे। ला, हम आऊ ना पीटब। उन चले घरे खाए और हम चली पीटी, हमरो बस के ना बाटे। सही में बुढ़िया केतनी हुसियार बा, का त पीट ले साथे चलब और अपना निकल गइन। जा बूढ़ा, मऊ आवत है घरे अब। अरे राम रे राम, का बताई, एन्ने के रहे बेकार बा एकदम, एकदम ससुर थकी गए, एतना पीटत कूचत एकदम का बताई, एन्ने के रहे उहे हाल, ना रहे उहे हाल। कहाँ बाटी रे दुलहिनिया? निकल आओ घरा में से, आ जल्दी। बैठी रह जाई घरे में एकदम भितरा हला में जाई रातों दिन। हला पानी पी ले। हाँ दा, पानी पी ले। ला काहे एकदम हिरका दे तू मुँहा में, पानी पी ले। का भाई अम्मा? चल ऐसे ठीक बा, ले पानी धई देत हई अब। पानी पियाई दी, ठीक बा करे। घर में का करत हई रे? अंडा देत हई का? अरे अम्मा, हम जात रहे है के, लेकिन मोबाइलिया भुलाई गए रहे के, तब उहे आए रहे अरे आने। मोबाइलिया तोहार बड़ा इमरजेंसी रहा, भुलाई गए रहू मोबाइलिया की। अरे हम सोचे केहू के इमरजेंसी फोन ओन आई जाए। अच्छा, त फोन आई कि तैं पा का को ये था, ऑनलाइन बतियावत ही कौनो से का रे, हरदम मोबाइलिया घुरे से रहत ही। का बूढ़ा, इतना दिन शादी बियाह भई, अब इहे रहि गए हमरे जिंदगी में। इहे रहि गए। उ काउ कहत रही? के काउ कहत रहा? छोटकी। काउ कहत रही? कैसन ते, कैसन रेल ओल बनावत ही रे? काहे ना बनाई? काउ कहत रही हमरे बारे में? पहले बतावा तो, काउ कह के गए है के? कैसन ते रेल बनावत ही बताओ, रहाई देबी गउँवा देसवा में कि ना रहाई देबी? कैसन रेल? अब वही तो कहत रही रे। काउ कहा है? कहत रही, तोहर पतोहिया रेल बनावत है। अच्छा, आवाई, आवाई, अब गुरची मनो के आज ने उठाई के वहीं अंगनवा में पटकब, कोहनिया के समझ में आई जाई। काउ, काउ, औरो कुछ कहे रहे नहीं के? अब तै बताओ, औरो कुछ का, हम तोके झगड़ा लगाई का? तै काहे खेतवा में ना आई? अउते रहे अम्मा। देखाला, यहाँ आई के फरियंता करावत हैं, सास पतोह एक होई गई। हम उहाँ कब से खेते में अकेले ले, ले, पीटत है, आई गई, नहीं आई। आई गई जग जीत के, आई गई जग जीत के। उतना हम सुबेरे से घर है पीटत कुचत रहे तब ना गई है, इतना स्पीड के चली गई, बड़ा पूरा जग जीत ली। अच्छा, ई बतावा बूढ़ा, हम तो उतना पीटे हैं, एन तो घरे में से न खाना बनाए, न बर्तन माजे। इहे दुनो जने में कमी बा, बस तू ओकर देखा, उ तोहार देखे। हाँ। बस, हम तो जाई भवानी भक्कड़े में। घरे में पतोह हईन, देखा सास कैसे रहत हिन, जब सास एक आँखी हे अम्मा, देखा, सुना। तो का होई? हे अम्मा, सुना, हमरे काल्हि से बुखार आवत बाटे, तब देखा, एक दिन काम ना करे, त इनकर इतनी नौटंकी चढ़ गई। बची बाटी ना, हइये त ना धरे तोरे ने। नाही, नाही, उनके कहाँ हइये ए बूढ़ा, बताई देत है, ओदौकी धान कटइया में एन नैहरे गराइन, एदौकी धान कटइया में हम जात है नैहरे। अउ एन दरइहैं, पिटइहैं, ओसइहैं, धरिहैं ना, तब एनकर जवन तहर जांगर हींग जमाइन भब ना, तब तोहरे समझ में आई जब अकेले दर्रबू। दोनों अरे, बेला। जिंदगी भर अकेले करे है, चार दिन के आई गए, चुप रे, चुप, आई गए, दोनों बेला, चुप, चुप, चुप। तू चाप दा, चाप दा, फाट जाए हमार हाँ, सुन पहले, तू नैहरे चली जा। नहीं कह दे कि एन अपन जबान कंट्रोल कर, ना चाकू लेके जबानिया खींच लेबे। हाँ, तोहर हथवा गोड़वा हम काट लेबे। चली जा। और बहिनी औरे चली जाए, हम कहाँ जाई? तू चली जा, कौनो यार दोस्त पटाए होवा त। अरे राम रे राम, ई का कहत रे? हम चली जाब ना बिलाए। अरे ला। बिलाए। बिलाए ना, हमने संवरि जा, बनि जाबे जा। बुढ़ाई बेर इनके जुल्फी कटावत है हैप्पी। जवान है, हमने 16 साल के बिटिनी अबहीं हैप्पी का बार ऐसे दू दू दिन कंघी ना मरत हन। तोने त ऐसन जवान है, तोने कौनो पूछता ही ना है। तब का तोहरे परपरात बन्ने मुँहे करिखा लागत बाटे। जब उही मके हऊ त जा ना, तबे कहे लवंडा खोजे हऊ जा। जंगरा ना बाटे, खाली गुल्ललवे बा, घसर बिना जंगरा के दुनू बेला हुरत हऊ। ज्यादा बोलबी रे। अरे अम्मा, दू ठे काम कई के आइ के देखत हऊ, केतना कुछ नाहीं बोलती, कुछ करबो ना करती, तबे तै शेर भा है। मार, छोटो ऊपर के मार। हाँ, मारी है, इनके भतारे कमाई खात है ना, इन हमें छुई के देखावे। ढेर बोलबू तब बस सही बात धई के आखिर जब बताओ तो हमें उधराए के भी ये बताओ, तो बड़ी लहकर है, हाँ? बुढ़िया के चढ़ाए पे चढ़ जात है, आओ, आओ, आओ। अरे अम्मा बचा लो, अरे अम्मा, अरे अम्मा बचा लो, अरे अम्मा। देखत ना है, अरे गौवा देखत ना, तू हंसी हजारत करावत है, देखा। हमें इतना तमाशा देखबे करिए। आवा हो पंच, आवा गाँव वाले देखा, ऑर्केस्ट्रा चालू बा, ऑर्केस्ट्रा। देखा, आवा माई, आवा, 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 आवा। हट माई, तोसे बाजब बेकार। अरे, मन कहाँ का देई है? देखा ये, देखा। बाजिंदा घरे खाई, मनबढ़ घरे खाई नाहीं। हाँ। लेकिन हम इज्जतदार घरे खाई, हमारी मुँह जोगवत है। गाँव समाज देखा बड़ा इज्जत बा। मुड़े बार बनाई दे। देखे है तोहरे नैहरवा में केतना इज्जत बा। हाँ, बढ़िया है। चुप, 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 मुँह बंद कर एकदम। बोली ए बूढ़ा, निपुरे लगबू ना, एक लोटा तोहे पानी ना देबे, ओइसे निपुर जाऊ। जा, जा। हाँ, तोहई बाटू काहे से ना, तोहई सब अगोरी। देखा, ऐसे। अरे हम बर्बाद होइ गए, कवन कंगड़िन पतोह तो नहीं मिल गया। अरे कहाँ से लेके आए थे, नहीं तो एकदम मर जाता, ऊपर के कोलिया चला जाता, तबो नरौली चला जाता, तबो जल्दी घर शांत होइ गया। तनिक पता न कौने देश से आए हैं, कहाँ से बीनी ले आए इन्हन के, हम ना जानते हैं इतनी बात अभी। अरे राम रे राम, एकदम पटकी पटका गए नहीं, बाप रे बाप, हमार तो हालत खराब होई भैया। अब बुढ़ाई गए ना, हम लोग कहीं रगड़ते हैं, हमार जिंदगी झंड गवा, बुढ़ाइयो खराब होइ जाए। बाप रे बाप, एने से बात बेकार, एने कढ़ाईबे न करे, बल्कि कैले हटा। ए, तेरे पतोहन के आग लग जाई, जाई, जाई। छाता केहू दे जिन जाए, बता देत है, बेचारू आए न बनाए गए न, 70 रुपया लाग है। बतावा, बहुत हाथ गोड़ जोरे बेचारू बनाए देहन है ये 70 रुपया भैया हमार बनाए देहन है। ए माई, का? कैसन बरबरात है रे? ए, देखा भैया, ई छाता कुल तोड़ी ना मंगनी भैया। हे? हाँ, 70 रुपया लाग चल भैया। सही करी, बनवाई दी जवन हो की। हाँ। हम तोके बात बताई, हाँ। हमार शादी कराओ फटाक से। हाँ? शादी कराओ, कैसन आए का हो? का है भैया? अरे, हमें उन जौनों की ताना मार दी हैं। के? ऊ सिलवा? हाँ, उन्हीं हमें कहा उन्हीं तो हमहू भी अकेला है। अरे, लिया आओ तो हमरो का, हमार कहिए दे। अरे, तोहरा बियाह का, तोहरा स्टैंडर्ड लड़की लिया आई भैया। स्टैंडर्ड ना, हमें चाहिए गवर्नमेंट जॉब वाली। गवर्नमेंट कैसन होत भैया, हम तो ना जाने। अरे, ई सरकारी नौकरी। सरकारी नौकरी? हाँ, वही लड़की से करब। ठीक है। हाँ। ठीक है, बस हम ये जौन की लड़की देखत हई। कहिया करबी? तब से देखत ही, कब से देखत ही, अरे ठंडिया बीतत त पुरनिया मना इसे थे कापब हम। ठंडिया में ना कइ पाइब हम। फटाफट अगुआ लगाओ जौन की फटाफट ताकि अगुआ का, हम खोज लेब लड़की ने, हमरे पास बहुत मनई हन भैया, हाँ, तो जल्दी जल्दी कराओ, देखत ही बुढ़ा चला। कराई, बैसाख तक कराइब हम। बैसाख का होत है? बैसाख, जेठ बैसाख ना जानता, हम तो पढ़े लिखे ना हई। गर्मी के? तब का? नाही, ठंडी पार ना हो पाए, समझ नाही, ठंडी का है ना भैया, नहीं, हम पार हो जाए। अरे नाही, हमार भैया ऐसे जिन करा, हमार भैया ऐसे जिन करा, नाही। हाँ। सुना, इतना तने बियाह ना होत। हाँ, तो फटाफट देख। नाही, हम देखब लड़की। माई रे। हाँ। देख, अगर इतकी बियाह न करेबी, अगर ठंडी तक, तभी समझ ली हम घर छोड़ चला जाए। हम देखा भैया हो, हाँ। इतना ताने तोहार बियाह ना करा। काहे? गर्मी तक करबै। पुरनिया मनई ऐसे ऐसे ठंडिया में कापब। तो टेंशन मत ले, सिर्फ लड़की ढूंढे रहो, बाकी जिम्मेदारी हमार। अरे कमवा के घरा कुल करी, अच्छा ना परछा ना कुल काम धंधा के करी भैया? तब कहती ते परेशान नहीं, तब तोर पतोह आई तनकी गर्मिया में न, उ पतोहिया ते आई बिया के लाई तबई न। तो उहे बतिया। गर्मिया में सुना, तोर कमवा हथवा बटवाई न। लाल करबे हमार भैया, गर्मी में, गर्मी। माई। मान जाब ना, जाया जिन करता। हाँ माई, ठीक। जा। ठीक है। अरे अब हथवा तो छोड़। कहाँ जात है यार? अरे जात ही क्रिकेट खेले। हाँ, सुना? हाँ। बियाहवा करबे, तनके महीना बढ़बै करा, 5-6 महीना के बाद टाइम। लड़की तो हम देख लेम ने। हाँ, तो देख, गवर्नमेंट जॉब वाली फटाक से। जल्दी से देखा, पुरनिया मनई, ठंडी भैया हमरे बहुत जड़ात है, कुल कमवा तो हमही करे, कोई 8 दिन गावे के, नाचे के, चार जने के बोलाए के लिए आई भैया, जनते हैं कुल हाल, हैं। अब तोहरे एक ताने कह ले, तू तो जवान है, तोहरे तो जड़ात ना, हमरे तो जड़ात है, पुरनिया मनई। सही बात है, पहले बात सुना। हाँ। अगर तोहार पतोहिया आए रही, हाँ। तोहार ठंडिया में खाना वाना बनवाई, तो सुख अरे, तो गर्मिया में आई, तो फिर अगवा वाली ठंडिया आई जाई भैया। हम पूछा रही, ठंडी ना पास पे होता नहीं, ठंडी ना है हमार भैया, ना है हमार भैया। नवंबरवा में लड़किया देख लेत हई। हाँ। और गोद भराई कई देत हई भैया, हो तनकी माना। ठीक। गोद भराई, जौन गोद भराई कई देत हई, बरच्छा कई देत हई। ओकरे बाद गर्मिया में बियाहवा धराई देबे, गर्मिया में होई। हाँ, लेकिन जल्दी, जल्दी। जल्दी आई, जल्दी, इतना जल्दी ना करबै। हाँ, बस ठीक है। हाँ। अब हथवा छोड़बी, जाए देबी नहीं, ना जाए देबै। काहे? हाँ, अब जल्दी करब। हाँ, ठीक बा। बियाहवा करब जल्दी आई। क्रिकेट खेले जात है। हाँ, का करी तब? हाँ, का करबा? मेहरारू आई ना तो बझाई के घर में लेके रखी। हाँ, चला हम देख लेब ओके। हाँ, देख लेबा। सब का मजा लेबा तो ना दिखा, समझ में आवत है। हाँ, के मजा लेई खेल में? बेटवा हमार है यार। हाँ। बेटवा हमार है, मजा लेवई दे। हाँ, ओके समझा दी जाई बोल के। हाँ, जाए के अब बिगड़ब। हाँ। हाँ, वन बुझल ताना मारिन है हमरे बेटवा के। दोबारा बोल दिन हमसे बुरा के होई चला जा भैया, वो तो हमार पतोहिया बा।